हमारे को लेटरिन नहीं उतरती, हमारे दुबई में होती। ये क्या होती? देखात ना न तुका, हमरे खेतवा मूतत हा, हगत हा। हमारे को कुल्ला लगती। बौराइ गा है एकदम से। हम तो ऐसे परेशान होइ गई। बताओ, ये दुबई से आवा है जवन है, सुबेरे से ना, ये 4 महीना से सोते हैं। एक ठो जवन है बहिर बेटवा बाय, ओका सारे गोहराई थी, उ सार सुनबे ना करत। और एक ठो ई बात है, आज 4 महीना होइगा, ना हगे बा, ना मूते बा सार, कुछ सार करे ना, ना हरदम सार परे रहत है। ए बेटवा, हाँ? ए, का तू ऐसे सोबे करबा, हगबा मुतबा ना, उठबा उठबा ना, दतुन कुल्ला जा के आओ। ये हगमा मुतना क्या कहती? मैं इसको नहीं समझती। इका ना जनत्या? नहीं जानती मैं। उसको लेटरिन बोलती हमारे दुबई में। मतलब जो है, एक साल में तू पूरा एकदम बदले गया तू जो है, हैं? वो क्या बोलती? मेरे को कुछ समझ में नहीं आती। समझ में नहीं आती? नहीं, समझ में नहीं आती। पूरा चेंज होइगा है एकदम में तू। तो हम दुबई के हैं ना। एक काम करा, सीधे साथ उठा जाता, तुम कुल्ला कह के आओ। कुल्ला नहीं बोलती। तो क्या बोलती? लेटरिन बोलती। चला, जवन बोलत हो बोल दे, लेकिन तो तुम कुल्ला कह के आओ, देखा था खटिया जवन है, एकदम गंधाए लाग। भाई, वहीं से जवन झाँक आवत बाटे, घर ही में से। हमारे यहाँ दतून नहीं बोलती, हमारे यहाँ उसको बुरुस बोलती। अबे साले। तो जा, चला जा, भगवान जवन है, जा कह आवा। मेरे को अभी लेटरिन नहीं लगती, मैं अभी तो मेरे को सोने देती। हमें लागत है, ऐसा कौनो जवन कुंभकर्ण रहा जवन है, खाए पी के जवन है, इकट्ठे बैठा बा, एकरे ना लेटरिन लागत बा, ना सारी पेशाब लागत बा। ई पता ना कौन आदि मानव आटे जवन है, बेटवा ना हमें लागत है सार राछत है। क्यों रे? उठबा ना हो। मेरे को मत उठाती ना तू। जा, चला जा बगीचा, वहीं झाड़े कुल्ला के आओ। मैं लेटरिन में जाती, मैं लेटरिन में करती कुल्ला। अरे चाय नाश्ता बनाए, यही खाए पी लिया दादा। क्या बनाती तू? काव खाबो तू? हमारे लिए जो है बड़ा बड़ा वो ले आती। अरे बढ़िया बड़का अंडा लावा है। अंडा नहीं खाती मैं, मैं वो खाती बड़ैल, बड़ैल। बड़ैल खाते, खाते? और क्या? ई कौन बड़ैल खाती, ई कौन भाषा है हो? तुम्हारे यहाँ नहीं होती क्या? हमरे हियाँ बड़ैल उड़ैल ना होता है, हुआँ होत बड़ैल का? बकरी होती। बकरी? और क्या? हियाँ बकरी ना, चार ठोरे मुर्गवा जौन जिया यही जवन है, तू कम से कम जाबा दतुन कुल्ला करबा तब बस जौन है बना के खवाई तू का। चार मुर्गा मैं अकेले खा लेती। हाँ, तो तू अकेले खा लिया दादा, लेकिन कम से कम उठ के दतुन कुल्ला तो कइ लिया। अच्छा, तो ठीक है, मैं चलती, पहले बुरुस करती कि मैं कुल्ला करती? जा दादा, दादा, इका हम कवन शिक्षा बताई जवन है, इका समझे में ना आवत बा। बताओ, ये 35 साल के होइ गए, इनके दिमागे ना काम आवत बा। मेरी 35 साल उम्र नहीं होती, मेरी उम्र होती 22 साल। नहीं, तू हमसे बड़ा होइ गया, अपने बाप से बड़ा होइ गया है तू। मेरा बाबूजी होता। आ तो का बाबूजी ना होई तो हर खलनायक होई का? मेरे को समझ में नहीं आती, तू क्या बोलती? हम गुंडा ना होई जो है तुका पकड़ के मार ना डउबे। तो क्या बोलती? हैं? क्या बोलती? हे दादा, चला जा जवन आवे बगीचवा में जा, दतुन कुल्ला कइ आओ भाई, हैरान न करा भाई। मैं कुल्ला नहीं करती, मैं लेटरिन करती। दादा, ई तो एकदम परेशान कइ देहे भाई। तू चाहे लेटरिन करा, चाहे कुल्ला करा, लेकिन जा कइ के तू चाहे आओ जो ना खटिया कर न तूरा भाई, जा जल्दी जा यार। मेरे को नींद से तू उठा देती। अरे दादा, 4 महीने सोवा बाटा, तोहका उठाओ, थोड़ा हल होइ गया, आज कौनो खान तो उठा है यार। चलो ठीक है, मैं यहाँ के मेरे भाई को कुछ बुलाती। का भाई, कोनो दिक्कत है का? अकेले जा मैं अपने भाई के साथ जाती, मैं अकेली नहीं जाती। तार केहू लूट उट ले इज्जत, इज्जत का? मेरे को तुम्हारे गांव वाले घेर लेती। जा भगवान का बताई, हम तो एकदम परेशान होइ गा ही। तो अपने भैया के साथे जाबा तू? हाँ, मेरे भैया को बुलाती। अच्छा, दुबई में रहा तू, तो केकरे साथ तू जात रहा हो? मेरे यहाँ वहाँ पे लेटरिन बनती, मैं जहाँ वहाँ पे खाना खाती, यहीं बगल पे लेटरिन कर लेती। चलो ठीक है, लेटरिन हमहू बना लेब, लेकिन तू चला जा बगीचवा में, वहीं झाड़े कुल्ला मैं बगीचा में कुल्ला करने नहीं जाती। वाह, डिब्बा बा जौन है, ले लिया, जा, चला जा आसान से। भैया को बुलाती पहले। ए भैया, कहाँ गया हो बुधई? ए बहिरा! कौन है बे? बोलत है। अरे हियाँ आओ बे पहिले। अरे तेज से गोहराव करा, हमें सुनात कम। अपने पपवा के ना तू समझत है या? यहाँ बहरा और लंगड़ी किसको बोलती? दुबई चला गए रहा जवन है, ओकरे कनवा में जवन है, तू कीड़ा हल गए रहा ना, ओकर ऑपरेशन करान जवन है, वो अंदरवा के निकाल के बहाए दिन डॉक्टर साहब, एक काने सुनत हो, सही से ना सुनत होते। ये बहिर होई के बात है भाई यार। अरे हम ये क्या पहनती, ये क्या पहनती, ये क्या होती? अरे ये हमारे दुबई में ऐसे नहीं कपड़ा पहनती। सार जागी गवा का? अरे 4 महीना सोवा रहा, जाग गवा। जाग गया भैया। हाँ, जाग गए। हाँ। तू क्या बोलती? एक काम करा भैया, एक काम करा ना। हाँ, बताओ। इका लइके चला जा, दतून कुल्ला कया, वही बगीचवा में भैया लइके चला जा भाई। इनका सरऊ कहाँ हम लइके जाबे, बताओ। कहत बा हम अकेले जाबे न करब, हमें जवन है। 4 महीना पे उठा है। ये सरऊ क्या बोलती तू, हमारे दुबई में सम्मान देती। जैसे तू हमार बेटवा, वैसे इहो बेटवा भैया, का करी, हम इका बहाई दी? बहाए ना दे सारे का। हैं? ले चल के हम अब ठेल दिया इनका। वही खंती क्या में बोलती? हाँ। नहीं, खंती वंती में टेला जा, दतून कुल्ला कया आओ। यहाँ तुम्हारे यहाँ खंती बोलती, हमारे यहाँ वहाँ दुबई में जो है तालाब बोलती। उठ जा नहीं, अब तीन ठो दिया, अब गमगमा, अब हो जाबा, तहार दुबई के नशा उतर जे तोहरी आई सी। का कहत रहा ई सारा? कहत बा, हम जवन है अकेले जाबे बगीचवा में, तो हमें जवन है चार जने मिलके हमारी इज्जतिया लूट लेइहैं। हाँ? हमरे भइवा के जवन है साथे लेके चला। तो काव करे के बा का सारे का? गिराओ बा कहूँ ले जाए के? नहीं, गिराओ उराओ ना। वही जौन नलको डिब्बो बाय ना? हाँ। डिब्बा ले लिया, पानी भर लिया। हाँ। लइके जौन आमे के पेड़ बाटे बगीचा। हाँ। वहीं लइके चला जा भैया, जौन है कुल्ला उल्ला कइके चला आए ना। हाँ। जब कुल्लवा कइके चला आए ना, हाँ। तो साथे चला आए, नहीं जानता चार ठो अगर कुत्ता मिल गए सारे, जैसे जौन मियार हुलिया बनाए बाय, ओका नोच लेइहैं यार। नोचा दिया सारे का, नोचा दिया सारे का। अरे तो के भोगे? सार 4 महीना पे उठे बा। के भोगे बहिरा? तू ही भोगे, हम का भोगब? तू भोग्या। जब कहत बा तुहका जौन है सथवा जा, तो तुहका जाए में कौन दिक्कत बा यार? हम तो जाते ही। तो जा, चला जा भैया, जा। हाँ, सरऊ कहे, जा। मूड खराब करे। जा यार, जा यार, दोनों एकदम नालायक है। ये डिब्बा क्या बोलती? यहाँ कुछ दिखाती नहीं। एक गगरी हमको लगता है दिखाती, पानी चलाती। ए, का करता है? लेटरिन करती। आय? लेटरिन करती। अरे यार, एका रखा, रखा। क्या बोलती तू, मेरे को समझ में नहीं आती। बैठ। तोहे समझ में ना आए। मेरे को कुल्ला बहुत जोर से लगती। आय? लेटरिन मेरे को बहुत जोर से लगती। हाँ, तो जोर से बोलबो करा, नहीं कंटा बे मरबो करब। अच्छा, मैं पानी चलाती, तू भरती। हाँ। इतने में मेरे को पानी कहाँ से होती? इतने में मेरी नहीं धुआती। धुआती नहीं, दो तीन लात मारे तो धुआई। ये क्या बोलती? ये हमारे यहाँ लात वात नहीं बोलती। हाँ, का कहत है? मेरे यहाँ तालाब में धोती। कहाँ तालाब में लाई चली यार, वही कढ़ैया में लाई चली का? मेरे को कहीं पे ले चलती जो है, लेटरिन अच्छा अच्छा बनी होती। चला। चलो। यार पता नहीं का कहत बाटे। हे! किधर से रास्ता हो? ये, ये। किधर से रास्ता? है। ए! क्या है, ये क्या है? हमारे यहाँ इसको नहीं बोलती। चलिए दुबई से, हमारे यहाँ लेटरिन करने चलती। मारत हब्बे, मारब तोहका अब्बे। का कहत हा? तू बहरा होती, मेरे को कुछ समझ में नहीं आती। चल, चल। हाँ, चलो इधर से चलती। अरे, चल, चल। अरे, हट, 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 हट। क्या बोलती? दूसरे खेत आए, दूसरे का ही। दूसरे खेत होती? हाँ, हाँ। तो कहाँ पे मैं चलती? अरे, अब बगियवा मा। हुआ बाबा के बगियवा मा। अरे, कहाँ जाती? मेरे को कुल्ला लगती, लेटरिन बोलती। लेटरिन? हाँ। ये के हुए भैया? हाँ? के हुए ये? का हो? के हुए ये? अरे हमार भाई बा यार। ई सार बहरा होती, बहरा होती। ये क्या बोलता? ये सऊदिया में रहे भैया, हुआ बहिरे गवा रहे। अच्छा, हुआ सऊदिया वाले हुए हैं हाँ, क्या? हाँ। सऊदिया नहीं बोलती, दुबई बोलती। हाँ, हाँ, वह बहिरवा, दुबई, दुबई। चेंज हो गए ये। हाँ? चेंज हो गए ये। मेरे को लेटरिन लगती। लेटरिन लगती? हाँ, कहाँ पे करती? ये क्या होती? का बोलत हो? लेटरिन। हाँ, तो चलबा तब तो करबा। ये क्या होती? तू ये क्या गाड़ती जो है धनुष? हमरे ये झाड़े बोले यार, झाड़े। हाँ? हाँ, मैदान। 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 हमारे यहाँ मैदान उसको बोलती जिसको जो है, सारे तो जिसको फुटबॉल बोलती। ई का हुआ भैया? अब ये क्या होती? काव करे ये क्या होती? सारे? ये खेत होती, खेत। ये क्या होती? ये क्या होती? ये तार होती, तार। हमारे यहाँ इसको इस्टेवार बोलती वहाँ पे। इस्टेवार? हाँ। ऑर्केस्ट्रा। और इसको जो है क्या बोलती? इसको धनुष का बाण बोलती। हाँ? तुम्हारे यहाँ क्या बोलती? ये नीचे से मारा जाता है का? तो क्या ऊपर से मारती? जी, आगे सामने से मारा जाता है। चलो, बहुत तेज लेटरिन लगती मेरे को। चला, चला, पता नहीं का बरबरात हा दोनों जने। चला। यस, यस आदमी आइगा है हमरे गाँव में। सब आदमी हो बारे, हमें यार दोस्त रहे, हम पहचान ही नहीं मिलता है। कपड़े चेंज कर ले है, दुबई चला गया कभी का। वे भाई, पूरा हे ऊ होती, हे ऊ होती, ऊ जानती हो क्या? अरे ऐसा ऐसा बोल बोल दी है, क्या बताऊँ भाई। अरे, हुआँ सारे कहाँ? मेरे को बहुत जोर से लगती। अरे, हुआँ कहाँ सारे? ए, करबिया में हल जा फिर। ए, करबिया मा, करबिया मा। मैं करबी में नहीं हलती। करबिया में हल जा। अभी मैं भीग जाती उसमें। अरे सारे कहूँ देखत हो, मरबो करे। कोई नहीं मारती मेरे को। सारे कर, कर। 6 महीना से लेटरिन नहीं करती। कर सारे, कर। 4 महीना सारे उठे यहाँ, कई डार सारे, पूरा कई डार। 3 महीना से मैं कोई बकरा और मीट नहीं खाती। काऊ कहत है? 3 महीना से मैं बकरा और मीट नहीं खाती। हाँ, तो हग मारा, कट्ठा लिया, हग लिया सब। मैं आज इतना मीट खाती। हाँ। खिलाती। हमरा हइये नाहीं भाई, काऊ खिलाउबे? तू सूंघती, हमारे दुबई में हमारे पास कोई नहीं होती। काऊ? तू सूंघती। हैं? तू सूंघती हमारे भाग सारे, भाग। हमारे सारे हम तोहर हगा सूंघ है। हमारे दुबई में कोई नहीं होती मेरे पास, मैं जहाँ भाग सारे, हम भाग जाते ही, जाते ही बाबू से बताओ देबे। बाबू तो क्या बताती? बाबू मेरे को बताती कि तू जाती लेटरिन कर। चला, हम दूर बैठा ही। मेरा भाई पता नहीं कैसी होती, यहाँ देहात में रहती, वही देहात वाली ही बुद्धि जानती। हमारे को लेटरिन नहीं उतरती, हमारे दुबई में होती। ए, खात ना न तुका, हमारे खेतवा मूतत हा, हगत हा। हमारे को कुल्ला लगती। बौराइ गा है एकदम से। लेटरिन नहीं उतरती, इसलिए मैं देर तक बैठी रहती। वाह, खेत खाली बा, वाह। हमारा डिब्बा तो दे देती। डब्बा वब्बा ले लिया अपन। अरे हाँ। कहे, ओकरे बाद डब्बा हम तुका दी। भैया। इतनी बड़ी शरीर बा, ए भैया। उतनी दूर से चला आया। वो हमको डिब्बा तो उठा के देती। यही बगलै। डिब्बा तो उठा के देती। ये क्या हुआ है? ये यार, इसमें से निकलती, मैं सोचा हाथ ही निकलती। यार, किया था, यही टट्टी करता है, लैटरिन करता है, जाएगा हुआ खेतवा में। हमारे यहाँ वहाँ पे जमीन बोलती, चाहे जहाँ पे लेटरिन कर लेती। वही खेते में जा। खेत में मैं नहीं कुल्ला करती लेटरिन। गोरुआ भैंसिया खइहैं वही मा। क्या खाती? खराब कइ देता है पूरा हमार चरी। करबी भाई भाई। हमार का कहत है भैया? करबिया हमार नाश होइ जात बा, यही टट्टी या बाथरूम करता है। क्यों रे? करत रहे यार तू। हमारे यहाँ इसको सब्जी बोलती, खाती सब लोग। गैया भैंस। अच्छा, तो है लेटरिन करी है, गंद है। अभी मेरे को लेटरिन आती। करा सारे, करा। बौराइ गा है भाई, ये करिए हमरे खेतन में। पानी लाती। खेती बारी सब नाश वो डिब्बा लाती, डिब्बा। अच्छा, अच्छा। हमार खेतवा गड़बड़ाइ जाए, चरिया ओरिया गोरुआ भैंसिया न खइहैं, गंधाइ जाए। अरे रुकती 1 मिनट, उतर जाती अभी। अरे वही खेतवा में चला जा, कम से कम 5 घंटा से बैठा है। हाँ? करत है, कानी कौन कराई करत है। मैं 6 महीने में लेटरिन एक बार करती और 6 महीने में भोजन भी एक बार करती। तो कतना ता तुम मिठवा खात है, कई मुर्गा खात है? मैं कहत है भैया? ये कहत है 50 ठवर कुंटल हम मुर्गा और दारू पी थी। दारू नहीं पीती मैं। अरे यार, ये जौन आज 4 महीना बाद उठा बा भैया, हगे देते भाई। ये क्या हगती बोलती तू, लेटरिन क्यों नहीं बोलती? हाँ भाई, सारी लेटरिन, लेटरिन तोहरी ऐसी की तैसी, वही बोला भाई। बौराइ गा, हाँ, एकदम से नाश कर दिया था। जल्दी यार करा, जल्दी करा। हाँ, मेरे जा वही बार कह दिया, जा वही बार कराई। करा भाई, हाँ, भाई, 5 घंटा से यहीं बितावत है। का बताई भाई, तोहरो हमारे घरे वाले बोली हैं। हाँ? कौन आए, काने कौन कराई, सब चाही, सब के कहें। क्यों रे? हाँ, एक एक मनई आ जाते हैं। अभी को मेरे को तसल्ली मिलती। हाँ? अभी को मेरे को तसल्ली मिलती। हाँ, साढ़े 4 साल पे उठे है, 4 महीना में। मेरे को सांस मिलती। ये कराई पाए, टट्टी। हाँ, पांच मुर्गा मैं अकेले खाती 6 महीने में। मैं तो कहता है, 1 घंटा से नहीं परेशान करे है हमरे सबका। चलो, अब वहाँ पे दतून करती। हाँ? दतून करती। चला। दतून नहीं, बुरुस करती। हाँ, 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 बुरुस का। बुरुस, चला भाई। एक दौरे पियर वो है, बुरुस करे खूब काय। हमारे यहाँ पेड़ नहीं बोलती, हमारे यहाँ उसको सिल्ली बोलती। ये ना, हमारे यहाँ पेड़ बोलते हैं। तुम दोनों यहाँ क्या? हम परेशान हो आप। चला यार। तुम दोनों लोग खड़ा होके यहाँ पे जो है लेटरिन सूंघती। हमरा खांसी आवला। भाग चला अपने खेते में। वही करा। चल दिया भाई। काट डारब हम तोका, अगर एकर भी खेत में हमरा देखाया, काट डारब दोनों जने का। अब रातों दिन मैं यहाँ पे कुल्ला करती, तुम्हारा घर पे तो दूर होती। हाँ, तो हमार खेत आ जाए, कोई बार किया ना, तुम्हें मारी डारब एकर भी ना। कहा था? ये जवन है, यही करबी में बैठा रहे, टट्टी करत रहे। बैठा रहा यार, तू चूतिया। मेरा जूता गंदा कर देती तू। हमारा घर पास में होती, मैं यहीं पे लेटरिन सुबह शाम करती। तू चाहे जो कर लेती, मैं चलती। जा, चला तू यार। जा। बड़ा हुआँ वो लैटरिन बाथरूम कराया वहाँ खेत में। जवन है देखात ना है यही घर बाय। इनका ना आंधत पे ले बाय, इनका सबका आँखी में लंट डारा बाय। क्यों रे? देखात ना, ना इनके सबके। बात डारब, काट डारब दोनों जने। हमारी दुबई वाली कैसी वीडियो लगी? हमारी वीडियो दुबई वाली अच्छी लगी हो तो लाइक और सब्सक्राइब करिए, कमेंट में जरूर बताइए हमारा यहाँ तक वीडियो पहुँच रहा है। ये हमारे दुबई शेख है, बहुत अच्छा कॉमेडी करते हैं। और भैया जी, आप सब इनका जो है सपोर्ट करिए और लाइक सब्सक्राइब जरूर करिए भैया। और धन्यवाद। कमेंट में जरूर बताइएगा कि जो है स्टेज शो प्रधान जी, आप क्या कहना चाहते हो? बताइएगा जरूर। कॉमेडी वीडियो आगे बढ़ती रहेगी, हम लोग बनाते रहेंगे।